का हो, तू हियाँ भला बतावा, तोका हम कब से भेजे ही, तू हियाँ खड़ा हो, का बैठ के करत का है? अबहिन बैठ के निकलते हैं। अबे तुरंते निकलत है। हाँ, तुरंते निकले हैं। कैसे यार, हमें ना समझ में आवत है, इतने धान लाग है। आ का हो, ई गोड़वा में तोहरे कहीं तनिको मटिया ना लाग गया? बांधे रहे भैया, झिल्ली। झिल्ली बांधे रहे, मतलब झूठ बोलत है ना? बूझ ले। चला ठीक है, झूठ बोलत हो कि ना बोलत हो, चला ठीक है, उनका सबको लगावा दे, चला तू ही हिला। भला बतावा, हम खेते में बेहन लइके पहुँच गए, आ इनका सबका कोनो पता ही ना आया है। एक तो हम कतौ जात रहे तैयार उैयार होई के, अब जौन काम इनका सबका ओका हमका करे के पड़ता है। अब भला बतावा, हम बेहन छीटी, जौन काम इनका सबका ओका हमका करे के पड़ता है। का करी, चला छीट दी। बताई इनका सबका इतनी टाइम होइ गई, पानी झुरान जाता है, अबे आए नहीं पाइन। चला मान ल बेहन तो छीट दीन, और लेंगे तब छीटब। ना उनका सब कह देब छीट देंगे। चली हमका कतौ जायु का है, इनका सब जल्दी से बुलाए ले आई। भला बताओ, इतनी देर हुई है, खेते में ना पहुँचिन, पानी झुरात जाता है। चला इनका सबको बताई, देखी कहाँ है। खेते में बेहन रखिया यही, तब तक एक आध ठी अमरूद मिल जाए, खाए ली तो जाई, एक आध ठी उनहु सब जने के दई देबै। देखी एक आध ठी अमरूद मिल जाए, ठीक है, नहीं तो जेके खेतवा अब आ जइहें, बोलबो करिहें, जाई खेते में पहुँची। ये हियाँ का करती हैं? का हो, तो का कहे रहे हैं? अरे कुछ नहीं भैया, बस ऐसे ही अमरूद देखत रहे, एक आध ठी मिल गयो तो खाई ली। अच्छा, तू हियाँ अमरूद खात जा, हुआँ खेते में पानी मेरे झुरा जाता है तोरे वजह से। अच्छा भैया, अबे अउते तो वही, इतना देर में तो है पनियो झुराई के खेतवा के। अगर ऐसे करबू भैया, सीधी बात यह, तोहरे मजूरी में हम पानी पैसा काट लेबे, जान ल्या। ऐसे करबे भैया, हम लगौबे न करब। हाँ, तो जिन लगावा, दोपहर भर एक करे नहीं, बेहन उचार धरे नहीं, यहाँ का करे का है? हम जाबे, चली जाब घरे, तू पैसा हमार दोपहर भर देबे करबे। दोपहरे को ना देब कि तो चला सीधे से चली चला। तो काहे हमें पैसा कटबे फिर? अरे तो भैया, तू ही न बतावा, क्यों हम बुलाए है खेते में, पानी भरवाए है, इतना महंग पानी बतावा, इंजन से भरवाए, आ तू बतावत यह इतना देर में यहाँ अमरूद खात यह। का भैया, मान लो पानी कम भरे हो तो? हाँ, तू सही कहत या, यानी हम पनिये ना भरे रहे खेतवन, तोहार कहना है। हाँ, तू पनिये कम भरे रहबे, तबे झुराई गवा। हाँ, तू जानबूझ के ऐसे करत गया, ताकि हमसे बात करत रहा, तोहार टाइम पास होत रहा। चला। चला। अब सही से लगाऊ। चला। अच्छा भैया, तनी रुका। का भवा? कहत ही कि समोसा उमोसा मंगाए है कि नहीं? एमू खड़ी बात बतावत है तो। हाँ। का कहत या बतावा? अरे समोसा उमोसा मंगाए है कि नहीं? का समोसा का जरूरत है वहाँ खेते में? अरे भैया, हम सब खाब न का, कौनो मनई नहीं करे यहाँ तू और? आवा, मनई उनई जरूरत ना बाटे हुआँ। 1 बीघा खेत है, तीन जनी यहाँ बहुत है। हाँ, तो उहे पूछते यही कि हम अकेले है कि और जने यहाँ? अरे, दू जने का और करे है लिया तो चला फिर ने समोसा उमोसा मंगाई ले हा। का समोसा छोड़ा जाए तो का समोसा उमोसा खाबू? अरे बगैर खियान तो ऐसे काम करवाए लेबे। सुना, गर्मी है, पेट ओट गड़बड़ हो जाए, समोसा उमोसा ना खा, जान थूक ना है गर्मी में। चला। चला। चला, हमका देखावा, हम खेतवा ना देखे ही तोहार। अरे तो अबू तब देखाओ कि। एक मिलक कहे रे धान लगावे का, वो ना अबे लखत है कब से। का सो तो वो का कहे रे, कैसे इतना लेट किया आवत है? अरे भैया, आँख लग रही तई यार। अरे आँख लग रही, कथा बिना पैसवा लेता है। ए भैया, हमका अकड़ा जिन, हमका खरीद ना ले है यहाँ, समझे? हम जाते हैं, अपन लगवा ले है। अरे भैया, गलती हो गया, ऐसे दोबारा न हो, हाथ जोड़ते ही। नहीं, नहीं, हम जाते हैं, अपन लगा ले है। गलती हो अरे नहीं यार, तू बहुत ज्यादा अकड़ता है हमका, हम जाते हैं। भैया, गलती हो, हाथ जोड़ते ही, बतावत तो ही, हाथ जोड़ते ही गलती हो गई। चला, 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 कुछ न कहा। अच्छा ठीक है, चलबे, लेकिन फिर हमका का देबे संझा के भाई? 2-4-10 मिनट आरामो कर। चला ठीक है भैया, हमका लेकिन ठंडा समोसा चाहे। का? अरे यार भैया, ठंडा समोसा कहाँ मिले यार, गरम समोसा कहते तो एकदम मिलू जाता है। अरे भैया, हमका ठंडा और समोसा चाहे, समझा? इतना देर होई गया, अबे लाइक मनई अउबे नहीं भए, समोसो लखत ही, का बताई, पियास लग गा है। का जनी कब समोसा लेके आई है, देखा, अब कहे तो वही। का बा भैया, नहीं आए? अरे आवत हाँ, हमका सही चला हन। तू इनका अकेले भेज दे? हाँ, हमका अकेले भेजे, हाँ, कहेंगे आवत है। और समोसा उमोसा लेके आई है? समोसा कहे तो वह उनका। आवे दे। शाम तक कही है। शाम तक अरे कही है? समोसवा शाम तक आए। अच्छा। अबहीं ना आए। अच्छा। चला यार, तोहका सबका यार, जाई जने यहाँ सब केहू केतना पहिले से कहे रहे धान लगावे का, ओकरे बादो ही हाल यह है। भुलाए गए ना लगाए, पहिले पहुँचा रही थी। अरे यार, का पहिले पहुँचा रहता? चला, अच्छा, चला, चला, देर जिन करा। आवा। सब मनई लगा, आज सोचा पहिले से लगावत ना, तू हुआँ, तोका पता ना धान लागेगा, ओकरे बादो हुआँ टहरत हा। तो कितना महीना पैसा देता है, एक काम करा, जा हिला जल्दी लगावा। जात ही लगावा। हाँ, जात ही लगावा। हिला, हिला जल्दी से। आ का हो, तू बैठ के का करता? तोका कितना ने बुलाए? अरे, अबे हम बैठ के निकलते हैं। का हो, तू हियाँ भला बतावा, तोका हम कब से भेजे ही, तू हियाँ खड़ा हो, का बैठ के करत का है? अबहिन बैठ के निकलते हैं। अबे तुरंते निकलता है? हाँ, तुरंते निकले हैं। कैसे यार, हमें ना समझ में आवत है, इतने धान लाग है। आ का हो, ई गोड़वा में तोहरे कहीं तनिको मटिया ना लाग गया? बांधे रहे भैया, झिल्ली। झिल्ली बांधे रहे, मतलब झूठ बोलत है ना? बूझ ले। चला ठीक है, झूठ बोलत हो कि ना बोलत हो, चला ठीक है, उनका सबको लगावा दे, चला तू ही हिला। बस सही सोचा ली यार। हाँ, चला ठीक है, हम हिलत ही, ठीक? हाँ, ठीक है, हिला, हम आवत हैं। लगाए रहत जाए, आवत ही हम, नाही तू सब बहुत कामचोर है का जानत ही हम, चिंता जिन करा। भला बतावा यार, हमका कतौ जाए के रहन, बहुत देर होत है, लेकिन इनकरे सब कुछ के हिचे हमहू हिले के पड़ता है। लगावा, लगावा, खड़ी जिन रहा। अरे भैया, कहा थे तभी कि ये घसिया छील लेते, लगाओ तो हाँ भैया। हम कहा थे, उ हमार सबका मेड़ अटे, जान तू ना, उ हम छीली कि ना छीली, तो उसी ना मतलब है, तू लगाए रहा। आवा भैया, तुहू कहाँ हुआँ नेवरियात हा? यार, अबे हिले है। हाँ। अ का हो ए मुल्ला खा। हाँ। ई धान लगावत है, तोरे लगावत धान सहूर है? हाँ। तो मतलब तो धान उन लगावे आवत कि नहीं? लगावे के सहूर ना, हम तोरे सीख ली। अच्छा, लगावे के सहूर ना, तू हमरे कहे में आए कि सीख, मतलब सीख लेबे धान। हाँ। तोका पैसा दे आए, ये मजाक करवाया है, सीखे। अच्छा भौजी, तू लगावा, तू काहे मजा लेती है? तू बहुत कामचोर है, पहले लगावा। अरे भैया, तनिक देखा था, इतना देर लगाए, तनिक मनई बैठे ना। ना बैठे मनई, पैसा देते ही, लगावा, लगावा। ए हो, तू लगावा, तो सहूर ना है, जैसे हो, वैसे लगावा, बुलाए यही तो। ला, तू लगावा भैया, तू लगावा ना, तबे लगाई। का बात करा, अच्छा ही बतावा, हमका लगावे खुद तो का करे खातिर है बोलाइत? अरे का हम अकेले लगउबे? अरे यार भैया लगावा, हम लगाउब थोड़को यार, हमका धान लगावे नहीं आवत है। अरे तो हमहू का तोहार खेत है, तुहू लगवाओ ना। ना लगवाया होत, ना लगवा देते, तू जने लगावत ना, वैसे तुहू लगावा। अब जैसे सीखत है, तुहू सीख ले। यार तू कुछ ज्यादा ही बहस करता है, मतलब हूँ गरमात रख ना जावे खेते में हूँ। अब भौजी सुना, ई तू कैसे लगावत यहाँ बेड़ बेड़, जहाँ जहाँ पानी आए वहीं लके लगावत क्या है, मुड़ के लगाए? अरे भैया, वो कहत रहे तोका फरुआ सही कइ दिया। फरुआ से हम ना सही करब, सीधी बात क्या है, तू किनारे लगावा, ए मुड़ सुना। अच्छा, ई बतावा, ई कैसे तू भौजी गिरा गिरा धनवा लगावत क्या? ई सहूर तोरे ना बा लगावे क्या? भैया, ऐसे लगबे करा धनवा है। पहले सही से लगावा, ई देखत है गिरा गिरा धान लगाया, जैसे लागत है एकदम गिरा गिरा होए। ऐसे लगबे करत भैया, तू पहिल बार लगवावत है का? पहिल बार ना लगवावत है, पहले नंबर तो हम, हाँ, अबकी बार हम पहली बार लगवावत है। हमार कहा के मतलब है, देखा तुका बतावत है। ई ऐसे, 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 ऐसे सीधा, सीधा ऐसे घुसोरा ना। अरे भैया, ऐसे लगत है, ले यहाँ पर करवा ले। का भौजी, तू ढंग से लगावत उगावत नाय बाटू, हम कब्बे से देखत है, ये खड़ा खड़ा लगाए जात बेहन। का भैया, जब से आए है एकदम दिमाग खराब कर दिया, ऐसे नहीं लागत धनवा। अरे भैया, हम दिमाग खराब कर दिए हैं। जब से आए कहा था खड़ा खड़ा लगाओ, वैसे नहीं लागत है जैसे लगाए। अरे यार, तू लगावा यार, तू सब जाई जने यार परेशान करता है हमका। अरे देखा तो खड़ा सोच करता है बे तू। एक तो सारे हियाँ पैसा दे, इनका सबका इतना ताव सुना। तू भौजी सही से लगावा। ले भैया, अपन लगाइए। अरे भैया, ए काहे फेंकत क्या रे? जब भैया सही से लगावत है, तू कहता है ऐसा यूं लगावा। अब का बताई? अच्छा भौजी, जैसे मन में लगाए दे, भागा नहीं, हम ना लगाउब जा। अरे रुका भौजी, ए, अरे रुकबू? यार, ये तो चली गईन। कहा थे भैया, तू सब लगावा जाए दा, वो चली गईन, उनका लगावे के सबेरवा से मन ना आए रहन। का भो, काहे चली गईन? उनका सुना, घरे गए त अमरूद खात रहीन, पहले खेते में पहुँचिन ना, हम पूरी बेहन छीटे, उनका सबेरवा से लगावे के मन ना रहन, नाटक करतीन रहीन। काहे बरे करती नाटक? तू लगावा भैया, छोड़ा जाए दे उनका, लगावा, लगावा। ले ला, हमहू लगवा लेते हैं। लगवा ले ना जल्दी जल्दी, हो जाए, खत्म हो जाए। यार, ऐसे सोच सोच लगावा, ऐसे। सोच सोच लगा देते हैं। हाँ, ऐसे लगावा और का, जैसे हम बताई हमारा खेत है, तू ऐसे लगावा बस। लगावा। ऐसे? हाँ। अरे यार भैया, छोड़े के ना बा। हाँ। एका ऐसे दबावा जमीनिया में, तू बेहन बेकार करता है हमारे, छोड़, छोड़। तू तो ऐसे करता है ऐसे। ए, तू तो ऐसे लगावत है। हाँ, हम ऐसे जमीनी में लगा के बतावत है तोका कि ऊपर से छोड़े के कहत है। ऐसे, ऐसे? अच्छा, ई बतावा, जाई जने यहाँ सबके हमरे खेतों में सीखा आया है, का लगावे ना उते का? नाही, हमके जल्दी सीख लेत ना ऐसे। अरे यार भैया, अरे अच्छा चला, अब भाई मनई मिला है, कैसो लगावे, गिनी भागिन गया है। अरे तोहरे सहूर ना रहन। अरे तो हमरे सहूर ना, तबो सीख लेते लगावा। हाँ, लगावत है लेकिन। लगावा। फिर यार भैया, तू सही ना लगावत है, कैसे गिर जाता है तोहार? भैया, मट्टी गीली है बहुत ना, वो यार गिर जाता है, देखा। भैया, देखा, सही लगाए, देखा। अरे यार, जौन लगाए, ओका का उचारत है? जौन लगाए, वह उचार के देखावत है। अरे यार, तू दुनिया में नाटक करता है, इतना बढ़िया लगावत है, तू बहुत बिगड़ता है आज। हाँ, तो भैया, जौन लगावे है, वह उचार देखावत है, इस तरह ना लगाए ही। हम काल तू बोले, आपन लगा ले भैया, हम ना जाब। अरे यार भैया, ऐसे कैसे सबको गरमात है? जा, तू आपन लगवा ले, हम जाते हैं यार। अरे रुका भैया, रुका, रुका, हमरे ना सुनो यार, सबको लगवाऊ ना, ओकरे बादो गरमाता है। तू सहूरो ना बाटे हमरे। तू सही से लगावा, तोहार हमका बिल्कुल ना सही लागत। का हुआ, झूरे में के गए तू पानी लगावे, हाँ? तू तो कहे ही लगा दे। तू सब यार, सब केउ बेकार आ, लगावत जा सही से। ऐसा है, अकड़त बहुत है, हम जाते हैं, जा। अरे यार भैया, अकड़त ना है, रुका, रुका, रुका। नहीं, जाते हैं। अरे, अच्छा, लगावा, चाहे जैसे लगावा। यार भैया, ये सब तो यार भाग जाता है यार। का हो, तुहू रहबे, तुहू जाबे? हमहू जात है। जा, एक जने का करबे, निपोर का हुआ, का करब, देख।